जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई अवधी प्रादेशिक समाचार में। अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से बा। उत्तर प्रदेश के वेदर अलर्ट। उत्तर प्रदेश में अगले 4 दिन में तेजी से करवट ले मौसम, 18 के पश्चिमी उत्तर प्रदेश में बारिश के आसार। उत्तर प्रदेश में पहले गाड़ी पलटी, अब पलट गए बाइक। ई है उत्तर प्रदेश के दो सबसे चर्चित एनकाउंटर, पहला विकास दुबे और दूसरा अतीक अहमद के बेटवा असद। मुर्गी कोड नेम यानी गुड्डू मुस्लिम एसटीएफ के कब्जा में, ट्विटर पे ट्रेंड करत बा गुड्डी मुस्लिम एनकाउंटर। अतीक के बेटवा असद के मारे जाए पे टॉप ट्रेंड भय, मिट्टी में मिला देंगे, योगी के मिला इंटरनेट मीडिया के साथ। अतीक अहमद कहन, शाइस्ता क हम सब कुछ बता दे रहे, असद बिना पहले ही मुकदमा आखिरी साबित होइ गए। योगी राज में अब तक 6 साल में 183 खूंखार अपराधी ढेर, मिट्टी में मिलेन कइयो माफिया। उत्तर प्रदेश निकाय चुनाव में सपा से 10 कदम आगे भाजपा, तैयार किहे बा अपन नया मास्टर प्लान। असद एनकाउंटर के बाद मुख्यमंत्री जो कहित है, उ कइ देखाइत है, विपक्ष उठावत बा सवाल। उत्तर प्रदेश एनकाउंटर पे ओवैसी के बयान, गोली से इंसाफ तो जज का करे बैठा हैं। अखिलेश यादव कहेन, झूठे एनकाउंटर कई के भाजपा सरकार सच्चे मुद्दन से ध्यान भटकावे चाहत बा। अतीक के बेटवा असद के एनकाउंटर पे डिप्टी सीएम केशव प्रसाद मौर्य के बयान, हत्यारन के साथ यही हश्र होए। 13 दलन के चुनाव चिन्ह जारी होइ गए बा। उत्तर प्रदेश निकाय चुनाव बिना जमन अपना दल के कपलेट, सुभाषपा के मिली बा छड़ी। उत्तर प्रदेश नगरीय निकाय चुनाव में पहले चरण के प्रत्याशिन के सूची कल जारी कर सकत है भाजपा। समाजवादी पार्टी के मेयर पद के घोषित भयन आठ प्रत्याशी। एनकाउंटर में मारे गए असद गुलाम के घर से रिपोर्ट, अतीक के मोहल्ला वाले कहन असद गलत रहन, यही बिना उनका सजा मिली। गुलाम के परिवार कहा बा एकर कौनो खबर ना। अतीक से आधी रात पूछताछ, हाँ हूँ में जवाब देत रहा माफिया। 18 साल के युवन के इसरो में नौकरी, पॉलिटेक्निक डिप्लोमा वाले तुरंत कइ सकत हैं अप्लाई, सिलेक्शन पे 68,000 तक रहे सैलरी। असद गुलाम एसटीएफ के तीन गोली से भयन ढेर, तीन डॉक्टरन के पैनल, रात 2 बजे तक पोस्टमार्टम के लाश ले अब तक केउ ना आए बा। उत्तर प्रदेश के उमेश पाल मर्डर केस के आरोपी गुड्डू अजमेर में मोबाइल लोकेशन से कई गए बा ट्रेस, दरगाह इलाका में उत्तर प्रदेश एसटीएफ के सर्च ऑपरेशन जारी। 2006 के वाराणसी बम ब्लास्ट में आतंकी वलीउल्लाह के 2.5 किलो विस्फोटक पहुंचावे के आरोप रहा। गाजियाबाद कोर्ट पहले ही सुना चुकी रही फांसी की सजा। हाई कोर्ट से उन्हें उम्र कैद की मिली बा सजा। असद एनकाउंटर केस में मायावती की मांग, यह हत्याकांड के, यह एनकाउंटर के उच्च स्तरीय जांच के करत हइन मांग। मून मिशन बिना तैयार गाजियाबाद के रोवर, छह स्टूडेंट बनाए यहाँ, नासा सेलेक्ट किहेस तो चंद्रमा की जमीन पर अंतरिक्ष यात्रियन के घुमाए। बहुत बहुत धन्यवाद। आज की अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागत तो अपने मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।